हमका ना चाही कॉलोनी। नहीं ले भौजी, नमो बताए दे उनके बस भैया के। जब कहत ही ना चाही, चला जा हियाँ से ना, समझ में ना आवत। हाँ। ई जौन घरा है आपन ना, हाँ। तो कहत रहे का पूरा गिरा दे तू। गिरा देब तो कहाँ चला, तोरे घरे रहब का चल के? अरे उहे तो हम चाहत हैं। ये तो बाहर आता है बड़ा भी ऐसे। मुनीम, ई बतावा। हाँ प्रधान जी। आजकल ई काम सही से होत ना है, का बात यह है? के कहा था, एकदम नंबर एक काम होता है नरेगा वाला। अरे यार, हाजिरी ना लगावत हा सुनता ही। हाजिरी देखा है, लगाया और जौन बाटे। लगावत हा, फर्जी लगाई देता है। उहै फर्जी जौन कहे बाटे तोहरे, जौन दू चार ठी, हाँ, चमचुए, उनके लगावत है। एक जनी भौजी यहाँ जौन, उनके लगावत है। ओका ध्यान दे रहा, सुरेमन वाला, जौन सुरेमन वाली कॉलोनी है, पाक जाए के चाही। काहे जी? काहे बिना कि ओकरे घरे में 10 वोट है। हाँ, 10 वोट है। और खास के ध्यान दे रहा, जेकरे घरे में 10 वोट है, हाँ, हाँ। उनका विशेष ध्यान देहा। उ तो है। काहे कि प्रधान जी। 15 ठे अगर पकड़ लेबे, 10-10 वोट वाले के तो बन जाए 150 वोट। उ तो प्रधान जी, उनका हम पहले ध्यान देब, उतना हम जानकार मुनीम कहा है, ये है मुंशी। हाँ, बस, हाँ, यही ना तोहका मुंशी रखे वही हम। ठीक है प्रधान जी, कहा था? हाँ, बताओ। भौजी यार, तोहरे रंगबाजी बहुत ज्यादा हमका उल्टा सीधा बोल देत हैं। अरे तो का करबे, अब थोड़ा बहुत तो रंगबाजी करबे करिहैं। एक दिन उनका ले आई गए, हमके अंगूठवा लगाए दिया। 3000 ट्रांसफर मारे है, 2000 हम ले, प्रधान के दे गया, 1000 तू रख लो। कहीं ना है, 50-50 बात भया प्रधान से। चला ठीक है, उनके केम कम है लेकर आ, उनके केम जिन लेकर आ। चला ठीक है। जान रहा। चला गाँव में आज ले जाए, एक और। चला ठीक है। केकरे के चला जाए? अरे चला नहीं, भौजी के चला जाए ना, और जो ना उनके सबके कॉलोनी चेक कर ली। जय राम जी की। जय राम। जय राम भैया। जय राम। कहाँ टे भैया? हाँ। काहे लेंटरो ना लदाया कॉलोनिया के? का लदाई? 1,20,000 आ रहन तो 1,20,000 में 30,000 तो तुहिन ठूस लेत गए। कहाँ से लदाई ली हम? कहो मुंशी, का कहता है? वो प्रधान जी जानता है, उ एक जी की दे के रहन ना मोबाइल खरीद के एंड्रॉइड, तो हमके 10,000 इनके सरकार दी, का जान पड़ गया। तो का करबे, कॉलोनी सरकार देबे तू? कॉलोनी ना है प्रधान जी, 10,000, 90,000 दिन रहे। 90,000 में का पोसाए बतावा? का ना पोसाए, जौन प्रधान आवत यार, जितना ना आगे पीछे देख ना, 20,000 प्रधानो खा लेते, उनका ना कहा। का प्रधान? अरे यार, तोका पता है, हमका ऊपर अधिकारी बैठा, हाँ, अरे अधिकारी तक पहुँचावे के पड़ता चला पैसा ठीक भैया। है, कौनो दिक्कत ना, माल ले लेहा, लेहा। और तो और, माल लेटरिन यारन खाए लेहा। का बात करत है यार? का बात? दिमाग तो नहीं खराब है? हम खाना खाइत, लेटरिन थोड़ी खाइत है। अरे प्रधान, ओका ना कहत है। त का कहत है? शौचालय जौन आए रहन हो एक, लेकिन एक डबे लिस्ट में नामो ना शौचालय का तो। शौचालय का हमका का पता है ना बे? जब कार्ड देवे त का ना होए? कहो ई बतावा, तू 90,000 में ये इतना बनवाए है? जितना 90,000 में हो सके उतना ही करब, और अपने लगे कहाँ कमाते जोन लगा दे। का कहता मुंशी ये? अब का करी, ना लगाइए भाई। हमहू चलते पूरे गाँव बता दे कि माँ प्रधान लैट्रिन खा लीन है। अच्छा ही बतावा। हाँ, बतावा। और एक को भाई हैं तोर पास? कहाँ भाई, हम अकेले ही। होटल टेक कॉलोनी और इनके नाम दे दीन जात, वही में अपन जोड़ के बना लेते हैं। का जोड़ के बना ली? 1,20,000 जो ना होता उहे ले खा लेता तू, तो का हम वहीं दे देबे? टेंशन न ले, अब की बार, अब की कॉलोनी आए, तहार फिर से आधार कार्ड दे दे, अब की बार तहार फिर से फार्म भर दीन जाए, आई जाए, ठीक है? इतना टेंशन नहीं ला यार। टेंशन तू सब करई देत है, का टेंशन? नाम बताओ भैया। ले नाम बताओ, नाम बताओ। शिवम। शिवम। ठीक है, याद रहे। हाँ, याद रहे। देख। हाँ। काट है, अब की ठीक है, देखा जाए। का मुंशी, का भाई काना फूसी करता है? हाथ मिलाओ एक बार पे, चले। चल रहे हैं, ध्यान रहे। चला ठीक है, ध्यान दे जा। चला प्रधान। चल रे भैया। जा। आज ये जब वोट की बारी आई तो आज ये चुनियारी एक मुँह ले ले। उस पर झाँक न पड़ी। कहो मुंशी। हाँ प्रधान जी। तू बिना बताए हमका हमरे पीठ पीछे 30,000 रुपया ले लेता है? नाही प्रधान जी, पीठ पीछे ना लीन, अगवत लीन है। गलत बात आ लेकिन। गलत बात ना है प्रधान, जानता है काहे बिना लीन है? काहे बिना लेहा? एक ठी वोट है। हाँ। एक वोट दे रहन तो 90,000 बहुत है, आधी कॉलोनी दे दीन है। और का भाई, जेकरे खिया 10-10 वोट है, तो ओकरे खिया एको ना है। माने 10-10 वोट वाले के तो बिल्कुल नहीं लेहा। हाँ, ना काट देखो। चला ठीक है। अच्छा, ये बताओ प्रधान जी, 20,000 वाला था तो हमका कुछ देते ना है। अरे यार, 20,000 वाली तो काम से लगाई था। अब तू जानता है, अब 5 साल का है प्रधानी, अब 5 साल में ही लड़किया बच्चा के अपने सेट कर दी। अब देखा, एक लड़किया इलाहाबाद भेज दे ही। इलाहाबाद? हाँ, एक लड़किया के लखनऊ में। अबहीं 5 साल में जौन बनावे का बना लिए, अगले पता नहीं अगले पंचवर्षी में जीती कि ना जीती। हम तो यार प्राइमरी में लिखवाए बाटे, सरकारी में, जौने में खिचड़ी खाना फ्री मिलत, वहाँ के दिलो जात हो माँ। ऐसे लगा रहा, आगे आवे वाले समय प्राइवेट में तुहूँ लिखवा लेबे। कुछ एक प्रधानी अबकी आवे दे, तो अबकी बार तोहरो लड़किया प्राइवेट में पढ़िहैं, जैसे हमार पढ़ा था। ठीक है प्रधान जी। जनता यहाँ प्रधानी कौन भरोसा साला। तोहार हाथ हमरे ऊपर बना रहे, जान ला हम। लेकिन ई बात हमरे तोहरे बीच में रहे के चाही कि हम जनता के बारे में इस तरह सोचित है। हाँ ठीक है, कोनो दिक्कत नहीं। काटे रहा साला, कॉलोनी मिले न मिले, हाथ हाथ जेब भरती है। वो तो जानते प्रधान जी, तोहार जेब भरती है, हमार ना भरती है। अरे भरे यार, अब साथे रहा था। 15,000 महीने का मिलती है ना तोका? तोका 15,000 पगार देत ही। अब शहर जाता त कै रुपया पहुँचते तू? हाँ प्रधान, सही कहा था। वह चूल्हा फूँकते, पता लाग लौट के अउते, 15,000 में का 8,000 बचत है, का उखाड़ लेते 8,000 में? चला ठीक है प्रधान जी, चला देखी जाने घाम चला। भौजी राम राम। राम राम भैया, कहाँ आज तू देखाए परे हियाँ गाँव में? मुंशी बतावा। हम कहे भौजी। हाँ। तो है रसोई में देखा एक कॉलोनिया तोहरे नाम चढ़वा दे, वहीं रहे की। हमका कॉलोनी वोलोनी ना चाही। काहे भौजी, काहे बिगड़त ये है? बिगड़त ये भी नाही, जब तो हमार घर चुअत रहा तब ना आया तू सब हमका कॉलोनी दे। अब हम घर और बनवाए ले, राख हमका जगह हो गया तब कॉलोनी दे आया है। असल में भौजी कॉलोनिया आवत गरीब के, लेकिन दिन जात बड़वारे। हाँ, तब है हम गरीब रहे तब ना देत रहा है ना। नहीं, तब हम मुंशी ना रहे, अब 6 महीना ज्वाइन किए बाटे। भौजी, पहले आपके घर में ओटोत कम रहा, वहीं बढ़ गया है, देखने हम सोचे कॉलोनी आपका मिल जाए, ठीक रहे। मतलब लालच में आया कॉलोनी दे तू सबके हुआ है, हमका ना चाही कॉलोनी। ले ले भौजी, नमो बताए दे उनके बस भैया के। जब कहा था ना चाही, चला जा हियाँ से ना, समझ में ना आवत है। निकल ले भाई हियाँ से। अब भाई अपने मालिक को बुला दे ना, फिर और सुनबे कि तो अब चला जा, जा हियाँ से। का पैसा 1 लाख 1.5 लाख जौन काटत है तो का मिलत है? काटत ना आया, हम कहती जब गरीबी झेले तब ना आया तो अब का करे आया हा तू हमका दे? अरे माँ, हमरो कमीशन बन जात 5,000, 10,000। हाँ, तू कमीशन खाए बिना, वो बिना आई ना, हम जानता ही ना, ई बिना ना लेब हम कॉलोनी। चला निकल, चला भैया हियाँ से। चलता ही भौजी, ना चाही तो फिर कोनो बातें ना है। हाँ जा, जे गरीब हो नहीं दे दा, जेके घर दुआर चुगत हो। का बा प्रधान जी, डराई गया का? अरे यार, अब डरे के पड़बे करे, निकल ला, नहीं तो मारो खाई जाबे। चलो ठीक है। चला। भौजी। हाँ भैया। नीक लागत यह। नीक करा प्रधान जी, नमस्ते करा। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। का हाल है? ठीक है। कहत रहे हम। हाँ। कि जौन घरा है आपे ना? हाँ। तो कहत रहे का पूरा गिरा दे तू। गिरा देब तो कहाँ चला, तोरे घरे रहब का चल के? अरे उहे हम चाहत रहे। एका ना कहत यहाँ ओए। तब का? गिरवा दे कौन में रही है, एका पूछत यहाँ। अरे तो यार कॉलोनी इनका पास कराई दे। हाँ तो एस कहा ना पहले। तो पास कराई दे, पहले पास कराई दे तो गिराई, रहब कहाँ? अरे भौजी, काहे इतना नाराज होती है तू? का करे ना नाराज होई तो ऐसे बोलता है यहाँ। अरे का हम गलत बोले बतावा? का ता घर गिराए दे, घर गिराए दे तो कहाँ रहबे? अरे तोहरे भलेन खातिर कहत ही हम। तो दे दे पहले तब गिराई। अरे मिल जाए हो, इनका नोट करा नाम हो। ठीक है, नोट कर लीन जान ले। नाम बतावा। मिथुन। मिथुन। ठीक है। और भले हाँ? हाँ, भले ही। हाल चाल तो पूछ ले यार, ग्राम सभा कहीं। अरे हाल चाल हम ले लेब बादों में। चलो ठीक है। आवत जात रहा, राम रहीम होत रहे। चल दे भाभी, तोका मिल जाए कॉलोनी जल्दी। ठीक है भैया, मिल जाए तो अच्छी बात है। देवा दी, लेकिन हम अब मुंशियाना आप करे ना। अच्छा। पहले इनके पास जौन मुंशी रहने नहीं खा बेच के चुके दी। अच्छा। चलता ही भौजी फिर, हाँ? ठीक है भैया, चल। भैया नमस्कार। नमस्कार। भैया कहत रही, आए? जौन कॉलोनिया आ रही ही, हाँ। अबे आपके कमीशनवा ना मिल पाए है, 20,000वा जौन। दरअसल भैया हमको ऊपर तक देख रहा था। ऊपरो जात हो तू? अरे नाही यार, ऊपर अधिकारी का, जौन अधिकारी हैं उनका देख रहा था। अच्छा। वह सोचे प्रधान, हम कहे कब तू यार ऊपर जाता रहा था हमरे साथ हुए। अरे यार मुंशी, तू ऐसे काम करबे? का बा बतावा? वह मांगत हाँ भैया, कमीशनवा चढ़ाए है ना, काट दी। वो यार खर्चा होई के बाद में ले लेता यार। ए यार तोका नहीं कहो मुंशी, इनका बताए ना रहा है। बताए रहे का, रोज बतावत ही। भाई खर्चा हो गया है, और का बताई, अब ले ले बाद में, जाने के नहीं। कहो हम सुने तो यार सीएमओ के लैट्रिन खाई गया तू। नाही यार भैया, ओके शौचालय ना आया रहन, झूठने गुड़ा देबा, हमारे प्रधान लैट्रिन खाए ले। पूरे गांव चिल्लाता है वो। दरअसल भैया बात का रही ना, वो लिस्टिया से ओकर नमवा कट गया रहा यार। अच्छा। दरअसल अब आधार उधार सही देंगे ना, आधार में उनका नाम गलत रहा। अच्छा। ये मुंशी बाहर आता है बड़ा वीआईपी। वो तो मुंडा है। अरे यार भाई, इज्जत हमार ढकी रह जाए सुन। हम जाने लगवाए है यार बरवाए का। मुंशी, कितना बार कही, जब अबकी पगार मिले तो तू ऑनलाइन मंगा लिहा तेल, एक बार जाम जाता है। ठीक है प्रधान जी। हाँ, और कौन काम है, जल्दी बताओ, जा जा। वह न देबे फिर चलते ही भाई। हाँ, चलते ही प्रधान जी, बाद में देंगे। अच्छा, ये बताओ, इनके घर में कितना वोट है? हाँ है, तीन ठी चार ठी है ना। हाँ। भैया के घरे में? 10। तब यार कमीशन के पीछे काहे परेशान है? तोहका पहले समझाए, जेकरे घरे में 10 वोट रहा है, ओकर कमीशन जिन लेकर आ। तो इनके 10 वोट है, इनके कमीशन न लीन जे ना, इनके तो तीने वोट है। अरे चारों वोट बहुत हो, तीन चार वोट बहुत हो, ठीक है? ठीक है। चार जे एक वोट जेकरे घरे में रहा है, ओकर कमीशन लेकर आ। और का, चार वोट के मतलब बाटे 40,000, मतलब 10,000 अबे और तू देबे हमका, समझे? अब उनसे का कहा था यार? अबे 10 तो फिर लड़िए ना, तो अबकी हिंचवा देब तो का। हाँ, तो 10,000 अबे मतलब उधार है, ओका दे दे फिर, हाँ? कब देबे? मुंशी, भिजवा दे इनके पैसा। कब देबे 10,000 अब? भिजवा दे, प्रधनिया निचकात है ना, जब हम हाँ, चला ठीक है। कटान सटान चल रहे, तो हम तोका उल्लू बुल्लू कइ लिहा अपन। चला ठीक है, 10,000 ओका जल्दी जल्दी दे दे। अबकी तोहिन की जिम्मेदारी है, हियाँ के देब। हाँ। लौंडन खा 10,000 प्रधान सुन ले। ठीक है भैया, मिल जाए, लेकिन वोटवा भैया माइन के दे, ठीक है? हाँ, जा मिले। जा।